ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। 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 ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै
धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः।
ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः। ॐ श्रीं ह्रीं दरिद्रविनाशिन्यै धनध्यानसमृद्धिं देहि देहि नमः।